यह सबेरे सबेरे झंझट ही काम आता है। झंझट का काम है? एक ही लग जावे डिब्बा, आधा लीटर के पानी भरे, अपना तो हपर हपर सोच लेगा, हमका का बचा था? अच्छा, बिहान से बाल्टी लेके चले। हाँ। ओ, हम भाई यार, डब्बा बड़ी भरत है। हाँ। अच्छा यार। इज्जत यार। हाँ जीजा। इज्जत यार, बड़ी तंगी हुई गई है यार। हाँ जीजा, पैसा तो बहुत बहुत परेशानी है। का परेशानी काहे ना रहे? तो का चटपटा के दुकान खोलवाए तो हुआँ मेला में जावे बाजार में तो भौजी आवा चाट ल्या, भौजी सब चाट के चली गई। अंडा के दुकान खोलवाए, दुनिया मुर्गी का बेचे है तो पदैली है, ओथा के बेचे था सिलाटी के। का करी ना बेची? और ऐसे कतो हो जात, ऐसे बैठे रहे, जैसे धरती फाट जात, नीचे जाए से ढेर के मिल जात रुपया। ऐश करी थे यार। ऐश कर, बच्चा खोद लेवा जाए। अरे नहीं तो आलू गंजी सीजन चली गया, अपना खोद लेबे। आलू गंजी नहीं, धाना खोद लेवा जाए। लेकिन धाना में कहा कि लोग ना बड़ा ओझा तांत्रिक ये सब लागत है। अरे ओझा तू काहे दिक्कत लेता है? मौसिया तो हाँ, अबकी होलिया में गोझा खूब खाए हाँ, ओझा बन गा हाँ। सही? अब का? हाँ, शरीरिया भले कमजोर है, लेकिन और चीजिया में माहिर है। और का? तो चला देखी जा, कहाँ हाँ मौसिया? चला देखी, उठिए हुई है का, तो चला। चला, चला, चला। जनी यार, इनका बांध के दे दी यार, बड़ी गलती है। या मौसी, या, या, या। अरे पगलाई यहाँ का? का भा? ए मौसी यहाँ, एको मौसी के यहाँ, मौसिया, मौसिया, जीव खाए यहाँ हमारे सारे हो। अब मौसी ना दे होई तो कैसे मौसिया कही? अब देहे तो हाँ ना तो, अब बहुत अरे, नहीं है। मौसिया ओका सब छोड़ा है यार। तो कहाँ पकड़ी? वो काम की बात यह ओका, मौसी जरूरी हाँ, चला मौसी, चला, चला। सही बात है। अच्छा, चल, चला, चल। चला। चला मौसी, तई जल्दी जल्दी चला तब। अरे चल सही यार। ए, चला, बतावा तनी। अच्छा, रुका, का हम बैठा, हमका बतावा का बात है। अरे, चुप्पे वाली बात है, अच्छा, बैठा। बैठा। हाँ। कहा कही? का कहा तहा? सुने तू बहुत बड़ा ओझा है। वो तो है ही है का? जौन कुछ कम ओझाई जानत रहे ना, गए सूरज के मौसी की आपकी होलिया में इतना बड़ा बड़ा गोझा खाए, एकदम दुरुस्त ओझा होंगे, तो हाँ, कौनो कमी हमका बतावा। अरे, ओका सब छोड़ा। बड़ा धन खोदई के यहाँ। बड़ा धन? हाँ। नो देखे यहाँ कि नदिया में है पहले यहाँ। अरे, यही अपने नरवा में है, वही पिल्लो वाला है। पहाड़पुर वाले भिटुआ पे का? हाँ, हाँ, वो पहाड़पुर वाले में। अच्छा, अच्छा। अच्छा, तो ले चल, हम चल दिखाओ, हमका बताई। चला। बिना देखे कौनो काम होए ना। नहीं, चला पहले देख ले, चला। चला। चली, चला भाई। तोहरे मौसी कौनो तकलीफ हो, तो यही झटकन बताए जाना, ध्यान मिले मना। या, तोरे कर हाथी से सुनो आवेला। चला जल्दी। नहीं, रुक जा, रुक, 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 रुक जाता हूँ। अरे यार, अबे हम खानी नहीं बन जाते हैं, सूरज की मौसी बीमार है, उनके देखे जात है बीमारी। चल जल्दी। ओ मौसी जल्दी। अरे चल कहीं यार। मौसिया। हाँ? ये से देखा चालू करा, ही एरिया में है। देखा। समझात है कुछ? अरे समझात है बे, तो समझे देबे। ए मौसिया, ये दिल लागत है। कब बे? तो तुम देना बे, तो कौन मार खोद खोद के? आओ मौसिया। बहुत दूर दौड़ा नहीं गया। यही जगह है, देखा। यही जगह है? हाँ, कौना बताता है, बतलात रहे ने, उन्होंने हम सुने रहे, बताए रहे, खंबा से तू यहाँ तू ही कहती। अच्छा, अच्छा। हाँ, तो देखा मौसिया। अच्छा, रुक जा। रुक जा। कौन मशीनिया निकाली तब सही बताए। निकाल। ढेर मशीन उशीन धरे हैं रे मौसी। ये कमजोर समझे कहाँ है? बस ससुर। का भा? क्या बताएं, सीने मान गाड़ा है ते। ये सारे चार ठे कुकुर गाड़ा है, वो सारे सन गया है एकदम। कहाँ लेके आया ही है? आए हुए तो होत रहन, बुढ़ौना बदलात रहन, तो हियाँ लेके आए हैं। हियाँ कुकुर गाड़ा बा, हियाँ मान लो नहीं बा, जाई बतावे। तोरे ये पुरवा कनो नदी कछार है कहाँ? हाँ मौसिया है। ओमू है कहाँ? तो देखा तो। हाँ, हाँ, तो जौन बहेत गिरा है नदी में से, हाँ। वही बहेत के बंगनी बतावत यहाँ हम आई। चला मौसी, चला। जल्दी चला। चला मौसी। ये सुना चला। हाँ। चला कुछ सामान सब लाई लिया, खोदे वोदे वाला। हाँ, चला, हाँ। और लेकिन रोशन है मोतीपुरवा के, उनके गहदाना बनवार है, उनका जरूर साथ लेने, अगर घरे पहुँचे तो वैसे चला गया, वहीं काम है, लेकिन घरे चला गया। हाँ, हाँ, मौसी। चला, ठीक है, चला, चला, चला फिर। चला। आवा जीजा, जल्दी, जल्दी। हाँ, चल, चल, आवा, चल, आवा। चल। ए जीजा, का का ली? अरे, ये फरुहा उरुहा ले ला, का लेबे? फरुहा नहीं, हम आपन औजार लेबे। एका। अरे, ऐसी का खोदबे? ऐसी खोदब ना तो ये सिक्कवा जरूर रहे ना, तब बटुर जाए। और एका लई लेबे, यही सब भर लेबे। अरे, बोरिया मनई लग जाती, हुआँ देखा लग जाती है। चल। चला। ए जीजा, हाँ। जल्दी जल्दी चला, नहीं अबहीं मौसिया कहिहैं कहाँ चला गए। हाँ यार, चला जल्दी जल्दी। माने ना यहाँ यार, अंदर इतना मेकअप है कि ना चली ना, तो जेकरे भरोसे देखी था वहाँ ऊपर ने दुनिया ही ना पकड़े, पगला नहीं बनवा, चला हम कहाँ। हाँ। मौसिया है यार। हाँ, मौसिया डरवा गए। हम तो चल, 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 चल। करेजा फाटे लाग। सुरजवा। हाँ, मौसिया। हाँ, बनवाए पहुँचाइन वाला है रे। हाँ, मौसिया, चला। चला, मौसिया, जल्दी, जल्दी। आओ, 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 आओ। ए मौसिया। हाँ। धोती एक बन कहा था है। दूध? हाँ। अबे तोरे मौसी नहीं लागती बेटवा। बुआ वाला। तो एक मिनट, मिनट। हाँ, हाँ, मौसिया। अरे रुक जा, कुछ समझाई देबे। हाँ, कहीं तो ना आया, तो दूर से ले आवा लो। अच्छा। अच्छा, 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 रुकी रहा, रुकी रहा। हट, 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 जल्दी हट हियाँ से। उधर सारे हुआँ कहाँ चल गए थे? हट, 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 भाग, भाग, भाग। भाग, नहीं भाई, गमाई के मामला। कौन मौसिया? अरे, कहाँ मरवासा है, रुकी रहो। हाँ, ये खोल, ये खोल। इतनी दूरी में खोल ए, ए, रुका, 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 रुका। जीजा, अब भाई काट जाओ, चिउटी यार। ए, ससुर। खोल जल्दी, खोल भैया। ए, जीजा, ए, जीजा, रुका, हम खोदत ही, हाँ। ए, ससुर, इन नहन्नी से का दोपहर खोदबे, ए, नहीं रहूँगा। तो ये मान जल्दी नहीं, मनवा नीचे जा कहाँ? मौसिया? हाँ? मलवा का का ऊपर है यार? अरे। थमीन है, थमीन है, जान था तो हाँ यार, ये तो है पौमू, सब लेके आवा है, थमी रहा, थमी रहा। हाँ। ओका नहीं जाना बेटवा, नहीं तो तू बीमार हो जाबे, ओका जाना होना दे, तू अपन काम करा। हाँ। मजा आई है। कौन सामानवा हमार यहाँ कहीं जा रहे ससुर में नाश कर दिए थे। मटिया कहाँ बहाए देहेन हम? कहाँ, कहाँ, कहाँ? अच्छा, घामे में ना होबू, घामे बहुत डरात हूँ। मन्ने देना चाहे हउहे तो। आवा, आवा ही तोहका हम छाह में बैठाई था। तू लंघना आइले बान तू आज। बस। इतने सारे बैठ जाऊंगा हूँ तो। निरहू में जल्दी खोदा है, माल अंदर चला जाता है, खोद। ए मौसिया। आए? ई का बा? अरे, ई भूत प्रेत के नेटवर्क का, यही के नेटवर्क आवत ही। अच्छा। हाँ। ए मौसिया। हाँ। ये छतवा से गुओ आए रही ही। तू अपन काम कर तू। मिला, मिला बा। ई का बा? या खजाना और मिला कुछ बा। होए, और कुछ होए। और कुछ? कुछ नहीं अरे बा। जौन मिला मा पहले एक ना देखी का बा। बहुत सही माल मिला है। जीजा, हाँ। मौसिया का माल मिल गए। ए मौसिया, हाँ? हुआ तो बताया कि माल खजाना है, ये बोतल के निकली और कुछ मिलबे नहीं बा। यही के बरे हम परेशान नहीं, पैसा आज 5-6 दिन से पावत ही नहीं। अब यही बरे हम परेशान नहीं, मिल गए बा। अब यही के कागज से चटकाउब और मजा आई जाए, यही में हम परेशान है कालीन से। ए यार, कितना चूतिया बना है। बताओ, कहा था बड़का ओझा है, कुछ आवत जात नहीं इनका आलू गंजी। हमका तो ओकर नारे खोदे दौड़ाए हैं। हाँ, पाइए ना बुआ, बोतल का बुआ। या हम बोतल। हाँ, ये बोलो। ना पाओ बे। ए, हम बोले, ना पाओ बे। या हम बताई। ये ना पाओ बे। कैसे ना दे दे? कैसे ना? कैसे ना दे?